मा। आज छिनारी कहाँ हम फांसी लगा के मर जाब, धरती के बोझ होइ गया है। अब हमका जिए कौनो अधिकार नहीं ने धरती पर। जानत हो अजय भैया? हाँ। अब ठंडी चली गया हो। हाँ, चली गया। अरे यार, ये अजय भैया, देखा था यार, ये विजय बाटे का फांसी लगावता है। हाँ यार, हाँ। ना? तो वही यार, विजय आओ, आओ, तनिक देखा जाए तो यार। चलो। आओ भाई, जल्दी आओ, जल्दी आओ। के विजय भैया? अरे राजू नहीं के, के तू मरे जाता है? का बताई भैया, 30 साल का होइ गया ही, आज तक कौनो लड़की पटी ना है। अबे यार, एक लड़की भाई, बड़े भैया, बहुत अकेलापन महसूस होत, हमका मर जाता भाई। सुनो पहले हमार बात सुनो, हमार सुनो भाई। देखा, अजय भाई के पास दुई ठे हैं, एक है अजय भाई, इनका दे दे यार। का बांटे वाला चीज है का? अरे बांटे वाला चीज न होत, का चाहता है यार, दोस्त निपटिए। चला यार, हम अपन माल ना दे पाए, अब हमारी तरफ से अबहीं मर गया, ले लगा ले फांसी। बस भाई, अब हमारे किस्मत में लड़की ना लिखी बा, हमका मर जाना। पहले सुना, सुना, पहले हमार बात सुना, रुका, हम व्यवस्था करत ही यार। छोड़, देखा इसे यार, अजय भाई, यारी दोस्ती में कोनो उहे ना रह गया है यार तू, हैं? नहीं, हम अच्छा, अच्छा, ठीक है भाई, रुका, हाँ, हम कुछ चक्कर चलावत है। तू छिनारी का हम मरे पुतारू है यार, राजू नहीं देखे लड़की बरे। का करे भाई, बहुत अकेलापन महसूस होता है। रुक जा, रुक जा, हमको तो यार कोनो न कोनो व्यवस्था करी थी। एक पकड़ा जे। और देहा जी ना। नहीं, तो लगाए नहीं। नहीं, का चाहता बे? भैया, हम इंसान है, हमको मर जाए दा। हम एक लड़की चाही घुमावे खातिर, गोलगप्पा खियावे खातिर। ऐसा है विजय भैया, तनी जानता है, यार लगन शुरू होए वाली है 15 दिन बाद, समझता है? तो हाँ, एक ठो नहीं, चार ठो और हम व्यवस्था करवाए देबे। रुका, रुका, त हम 30 साल का होइ गए, का मुँह नक दतवा गिर जाए, तब सेट होए का? नहीं, नहीं भैया, तू ऐस कुछ न होए। जैसे इतना दिन 30 साल रुका रहा ना, वैसे हमरे कहे से 15 दिन और रुका रहा। गारंटी लेता ही, अगर हम दो चार ठे तोका ना पटवाए दिन तो बताया हमका। ठीक है भैया, मिल जाई। हाँ यार, मिल जाए। ऊपर से सब बना के भेजत हन भगवान, तोरे किस्मत में होए तो जरूर मिले। ठीक है भैया, किस्मत तो हम मानत हई, लेकिन हम कस्टमर केयर के लगे फोन लगाए थी, तो उठइए लौंडा बोलत बा, लड़की कोनो नामो निशान ना रहत। सब्र रखा, सब्र रखा, सब होए, सब मिले। ठीक है? अब की लगन में बाजा बाजी। हाँ, हाँ, तोहरो बाजी। हाँ, हाँ, विजय भाई, सबर रखा, मिल जाई। ए, अजय भाई, सबर ना होत बा भैया, हमका मर जाता, हम अपना जिंदगी से कंटाल गए बा। फिर मरे के नाम ले यार, मरा ओरा जिन, जोन हम कहत हई, वहीं पर है, बस 15 दिन और समय दे बस, समझता है ना? 15 दिन में मिल जाए। हाँ, हाँ, 15 दिन मिल जाए। ठीक है। जब ना मिले ना, फिर जोन मन कहे तोन करे, लेकिन अबे 15 दिन रुका रहा, हमें साथे चला, लगन उगन में घूमे टहरे, व्यवस्था करवाई, ठीक? ठीक है भाई। 15 दिन तक टोक्या जिन इनका। ठीक है, हम 15वें दिन सवेरे मिलब। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक। ठीक है भाई, ठीक है, जा हमका धोती दे दो हमका। नहीं, एक धोती, धोती उती न दीन जे। 15 दिन बाद जब मन ना मिले ना, तो ये धोती तोका दे देबे। ठीक है, जा भाई, जाई? हाँ भैया, ठीक, ठीक, ठीक। जाओ, चली हो। कौनो गलत कदम ना उठाया। ठीक है भैया, जा। ठीक है। बताओ। ए भैया, मिल जाई पक्का भाई? हाँ भाई, सबर रखा, एक न एक दिन जरूर मिल जाए। का मिल जाई भाई? रात बिरात टारी थे, कोई चुड़ैल तक ना मिलता, लड़की के नामो निशान ना है। लड़की चाहिए ना तोका? हाँ। तो चुड़ैल के नाम काहे लेता है? जा, तोका कहे ना, 15 दिन रुका रहा, बस तोहार लड़की की व्यवस्था होई है। अब जा घरे, जा सीधा। ठीक है भाई। अरे, ऐसा जरूरत ना है यार, दोस्ती में इतना चलत है, जा लेकिन सीधा घरे जाया। ठीक है भैया, जुगाड़ करा दे। ठीक है, 15 दिन पहले ना टोके आप। हाँ, हाँ। ठीक है। जा, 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 विजय भाई घरे जा, सीधा घरे जाया, ठीक? ठीक है। हाँ, हाँ, ठीक है, घरे जा। आओ, चलिए यार। जा, जा। क्या माल है यार, क्या नजारा है, क्या माल है यार, क्या माल है यार। अभी मजा आएगा ना भिड़ू। हे यमराज देवता, भले हमका बचाए लेहा, नहीं यार तेरे लगे पहुँच के होई। ठीक है यार। अरे यार, कहाँ चली गए? क्या यार, इतनी दूर बोलाए, कानी कहाँ गायब भई है? ठीक बा, जा करेजा, लेकिन तोसी हमसी प्यार होइ गया है, एक ना एक दिन जरूर मिलबू। ठीक है, जा। Run. अरे हट, हट साले। का रे, का रे भोसड़िया वाले, साले का जान के हमरे ऊपर गिरे रे? हाँ? दादा, हाँ? दादा, हम कहे मामलवा अटे। तो कसाई राहु घर का। साले भोसड़ी के छिनरा। साले नहीं के का ससुर मेहरारू मनसेधू ना देखाता। आवत है भोसड़ी के, तोरे बाप से मिलब हम। मिलिहैं तो बताई तोका। साला। बतावा। अरे साले भाग ना होता, इतना मार, इतना गाड़ी का कचूमर निकाल ली तोहार ससुर। इनके छिनरंग मारा भोसड़ी वालन के हैं, गोरू भैंसी के हैं। कोयरो ना उचार मिलता। साले चोरन। मेरा जमाना बलिहारी है। मारा छिनारी कहाँ, किस्मते खराब बा। कैसे हो विजय भैया? का भा भाई? का भा भाई? अबहीं एक ही लड़की मिली हमका, लेकिन यार ओके लगे जाए त यार उ गायब होइ जात है। लागत बा हमसे शर्मात है। होइ सकत भाई, चला कम से कम तोका यार लड़की से मिल गया, हमका तो ये बड़ी खुशी है। चला ठीक है भाई, तू अपन निपटा, फिर हमहू चली अपन घरे दुआरे अपन काम धंधा देखी हैं। हाँ, हाँ, ठीक है भाई, लेकिन गादी भैया, हाँ। एक एक जुआर लगाए रहा लगनिया मा। चला ठीक है, ओकर देखा जाए, लेकिन ठीक है, देखे गड़बड़वाया जिन ना। ना, ना, ओके पीछे लगाई भाई। हाँ, हाँ, ठीक है। लेकिन तू लगा रहा लगनिया मा। हाँ भाई, ठीक है। ठीक बा भाई। ठीक है, ठीक है, ठीक है, चलो, ठीक है, ठीक है, तनी ख्याल रखे अपन भाई। ठीक भाई। हमारा भी लाया जी। ठीक, ठीक। हाँ, ठीक है, चलते ही भाई। आह, माँ करेजा, आज तो मिल गया है, बिना घोपी घोपा करे छोड़ब ना। जाला परदेसवा ए पिया, जाला परदेसवा ए पिया, ले ला एगो रसरी ए पिया हो। हे हमार करेजा, रुका, कहाँ चली जात बाटू? तोरे खातिर हम यमराज से लड़ जाब, पर तोका छोड़ब ना। हाँ। चला भाई, कम से कम रुक गए। अब रुक गए है तो का शर्मात यहाँ? तनी पिछुआ लखा, तनी प्यार होय। अभी मजा आएगा ना भिड़ू। माल की दे रहे। Run.